वाह। चलो। चलो देखा जाए मालिक मिलिहैं कि ना मिलिहैं। मिलिहैं। मिलिहैं? हाँ। चल। चलो। चलो भैया, हाँ मजबूरी है, का करी, मजबूरी। राम खिलावन के 300 रुपया बाकी है। हाँ, हाँ, हाँ। 3000 लेक है। हाँ। झिंगरुओ के बाकी है 500। हाँ। हाँ। और वहाँ बड़े बड़े हैं, बाकी बहुत जन का है, सबका एक दिन चलो निकलो। ए, लंगड़ो भैया 5000 उधार है। ओहो, ये कुल दियत नाई है। हाँ, ये कौन आई दियत है? आवे दो रह मौका, अब सिक रपटा उनका। मालिक, ओ मालिक, अरे चैतन मालिक भैया हो कोई घर वाले? हाँ, जाओ अंदर। आओ, आओ, आओ। अब चल ले भैया। मालिक पाँव लागी। खुश रहो, खुश रहो। कहाँ? अरे मालिक तनी एक थोड़े काम रहा, यही से आए हैं। बैठो, बैठो, बताओ। बैठो, बैठो। बैठो तब बताओ। कौन काम हमसे रोक के? पता नहीं। मालिक, हाँ। ये 500 रुपया के जरूरत रहा। अच्छा। हाँ, बहुत अर्जेंट काम लाग गा है। का काम लाग गा है? अरे अब काम ना पूछो, का करे के, का नहीं करे के मालिक, बस ये है कि जो मदद कर देते हुए गरीब का तो। ओहो, मदद करे खातिर हियाँ तो हम बैठा हन। हाँ। मदद कर दो, खाली 500 रुपया जरूरत है। अच्छा, अच्छा। दे दो भाई, जब इतना। जाओ, अंदर से लाओ, उनका 500 रुपया दे दो। अरे हाँ, जब इतना आओ, जनता दिया ये नाम पूछ लिहो। हाँ। हाँ? हाँ। कई दिन में दिया है, ये पूछ लिहो। भैया। हाँ, हाँ। लल्लन। नहीं तो जरूरी है भाई, पैसा मामला। क्लियर हो चाहिए ना मैटर। लेन देन खड़ा रहे। हाँ। ठीक। ठीक, ठीक। यही से लड़कवा के साथ से ले आन के जो हम भुलाई जाई, तो लड़कवा जाने रहे। हाँ, ये उनका होता है? हाँ, नाम है मलिंगा। हाँ। भैया जाने रहे। अच्छा, चलो निकाल के इनका 500 दियो। अब ये इन्हीं के यहाँ मुंशी हो हमारे। अच्छा। हाँ। तो याका दे दी। हाँ, दे दो। यह धरे रहा है। हाँ, ये उनके हाथ में दियो। ये। नाम लिखाओ। नाम बताओ। नमवा जरूरी है। हाँ, नाम बताओ। हाँ, हाँ। बताओ। लल्लन। हाँ। ग्राम रछौड़ा। हाँ। पोस्ट बस, बस, अब पोस्ट देवरिया ना। अभी सब ना बताओ। हाँ। अभी बताओ। वापस करी हो। कई दिन? हाँ, कई दिन में वापस करी हो? अरे, अब दो चार दिन में तो वापस कइ देबे भैया। हाँ, हाँ, एक निर्धारित दिन बताओ। दिन बताओ, डेट बताओ। मालिक, एक हफ्ता में वापस कर दे। ओहो, ई नाई कहा। हाँ। जैसे हम कहते हैं, डेट बताई दो। ए भैया, हम किसान मनई है, तारीख अब नहीं। तो एक हफ्ता बताए हो तो सुनो, आज 20 तारीख है। हाँ। हम 28 का अइबे। तोहरे घरे आए। 28 हम का। आए, आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। रुपया दे दिहो, अभी बताई हैं। हाँ, मालिक, तो हम 28 लिखे दी थे। हाँ, लिखो। ए मलिंगा, 27 का हम चेक दबाई दिहो बच्चा। हाँ, होइगा। हाँ। जाओ। चलिए, सामान। पाए लगे। खुश रहो। जान लो, हाँ। रुपयवा देते ना। हाँ। वही से रुपयवा ले गया है। हाँ। अब इनके ऊपर चक्रवृद्धि ब्याज चलाई। हाँ। 500 के कम से कम 5000 बनाई। हाँ। बुद्धि, सेठ के बुद्धि होत है, समझो? हाँ। अब पता लागी उन्हों कहीं है। धंधा तो की है, हाँ। चलो। हाँ, चल, कहाँ? देखो, हिसाब उसाब में देखो। आज के कहा रहा पैसा वैसा दे? लल्लन। ए, पहिला तो लल्लन का लिखा। तो 28 दे कही रहा, 30 होइगा। दिहिस नाई है वे। हम ही तो ही नाई ध्यान देना, वहो नाई पठवाई। तगादब चलो। घरा तो होए, घरा हाँ। तो नहीं। लल्लन, ओ लल्लन। क्या हो भैया? अरे आओ, हियाँ आओ। अरे मालिक हो। ये कहाँ हो? मालिक पाँव लागी। एक कर्जवा रहिके देखे, कर्जवा भुलाइ गयो। अरे मालिक जाने नहीं, बिल्कुल रुपया लिहे तैयार रहेन, लड़का कहेन खाली टोपी पहिरावत रहेन। हाँ, के टोपी पहिराइ के ले चली। अब 28 दिना भुलाइ गयो रहा। नाही, उ कहाँ भुलाने हन या, पैसा जेबी में धरे हन। ल्यो, ल्यो। लाओ। पैसा ले लेओ। लाओ, लाओ। और अपन जौन है कतरा दिन गिनो? आड़े गिने के पड़ी। गिनो, गिनो। पूरे 500 है। 500? 5000 दियो। और? हाँ। अरे मालिक, हम 500 लइके गए रहे। 500 तो तुके हम 500 लेबै? अरे, वो कहे चक्रवृद्धि ब्याज चलत है। अरे मालिक, हम तो जाने रहेन ही तो हमारे पड़ोसी हो, देखो भैया। पंच सरपंच हो, गरीब कर मदद करिहो। पैसा के साथे हिताई नाई है। हाँ। हाँ, बाप दादा जवन कहि गए रहा, वही करित है। भैया, चलो यहाँ का अपन रखो, अब 5000 दियो। गन से दियो, हाँ। दियो। ठीक है। और नाव ये महा कटवाओ। ठीक है, 5000 देबे, आई थे। हाँ। दे दी। आवा ना आए भाई। अबहीं ना आए, आओ। चल मलिंगो। अरे आइ गए मालिक, काहे परेशान हो? अरे टाइम बहुत होएगा तो। अरे चलो, कोनो बात नहीं। अरे, अरे, ई का लिखत है? अरे, हमारे देखा मौत करो। के जिम्मेदार चैतन हैं, हम तार छुए जाइत है। अरे। या ले अपन कलम। ए भैया, जाने नाही। हाँ। अब तोहरेन कारण और तार छुए जाइत है और जान दे देबे, और जब पुलिस आई और जैसे ही कागज देखी, बस तैसे अंदर चले जइहो। अरे, नहीं। नहीं, नहीं का। अरे, छोड़ो, नहीं का ना, हमें तार छुए, अरे, तार छुई लेबे भैया, अरे यार। तार छुई लेबे। हैं? 3500 के लेके मामला रफा दफा कर दिए। अच्छा, 3500 दे दो। अरे, 3500 नहीं भैया, हमरे पास एको पैसा नहीं है। 2500, 2500। अरे, हम जब कहा एको पैसा नहीं है, कुछ ना दे पाइबे। 1250 दे दो। कुछ नहीं है भैया हमार दादा। 1250 न देबो? हाँ, कुछ नहीं। अच्छा, हमें छुए दो तरवा। अच्छा, लाओ, 150 रुपया दे दो। 150? हाँ। ये जब 150 कर बात है, तो तनी हमार बात सुनो। हाँ, बताओ। 150 वह मांगत हो, तोरे भाई वाई है कि नहीं? हाँ, हैं। अरे, तो पंडित आदमी है। हाँ। हैं? तो जो बियाह करेबे तो 5000 रुपया लेबे हम। अब भैया क तो हमें नहीं पता। हाँ। इनसे पूछो, कह दी हैं। मनो मार दिया हो जाई। हाँ, 5000 लेबे भैया, नहीं छोड़ जाए थे। अरे, अरे, ना, ना, ना। नहीं छोड़ लेबे, तो बोलो। ये है, राजी हो भैया? हम राजी हैं। हाँ, राजी हो? दे भाई, 5000। लेकिन भाई, फिर ना करू, आई तोरे हिसाबे में लिखब हम। ठीक। अब तू दू जने पता हो कौन करवाओ, लेकिन भैया अगर जो मंजूर है तो ठीक है, ना हम तार छुए जाए था। अरे, ना छुओ, ना ना छुओ, ना छुओ, ना छुओ। ना छुई बेटा, ना छुई। ना कराइए तो छुई ले जाओ दे। कराई था, कराई था, राजीव भाई का है, कराई था। तब ठीक है। चलो ठीक है, अब हम फांसी ना लगइबे और ना करंट छुइबे। हाँ। और ना पुलिस आई है, ना दरोगा। हाँ। लेकिन हमरे 5000वा ख्याल राख्यो। हाँ, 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 हाँ। बियाह करौनी हम नगद 5000 लेबे। अच्छा, तो आओ, 150 दियो हमार। ए भैया, हैं? जानो नहीं? हाँ। 150 तो हम दे देबे। हाँ। तो बियाह करौनिया जौन 5000वा नाई है, पहले वह का देव। हैं? 5000वा? अरे बियाह करई हो तो 5000वा हमार बनी, वहन जौन है मुआवजा कर लिहो। मुआवजा कर लिहो। ठीक कहत है। जैसे ही जाने ना सुन, ना समझ पाए हो। हाँ। जैसे बियाहवा कराई, हाँ। आए, तो कहत है कि 5000वा जौन तू हमें दियबो, वही में से 150 काट लिहो। काट लिहो, अब जान पायो। ओहो। अरे मालिक मनई, तेरे रुपया इतना भंडार भरा है, तोहर बुद्धिये नहीं काम करत है। दियो, दियो भैया। का बताई? इंटरनेट। अच्छा, तब बियाहवा करायो, तब ले लिहो। रुपया नहीं दो, हम छुई कर दो। अरे, नहीं, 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 दियो यार। ले लो, ले लो, ले लो। ओप्पो। वही चलो। वही हाँ। पैक है। पैक है रुपया? हाँ, हाँ। तब ठीक है भैया। अब भैया, हाँ। ये वाला पूरा नोटवा फाड़ दियो, नहीं तो पुलिस आई तो हमार मैटर खराब हो जाई। फाड़ो या का हमरे हमार बियाहवा न हो पाई। फाड़ो, फाड़ो। फाड़ दो। देखो, यहाँ होय। हाँ, हाँ। हाँ, यार, फाड़ो, फाड़ो, फाड़ो का। फाड़ दी? हाँ। फाड़ दी, मलिंगवा? फाड़ो, लेकिन कोनो कुछ होय ना कुछ। फाड़ो, फाड़ो। हाँ, तो का दोबारा नौटंकी ना करो। अरे, नौटंकी का जो हमारा तार मैटर होई गा है। लेओ, बस। हाँ, हाँ। चलो। जाइत है अब। हाँ, अब जाओ, जाओ। चलो। जाओ। ए, सुनो। हाँ। आधा ही पन्नवा फाड़ी नहीं। अरे चलो, कौनो बात नहीं, अब फाट तो गा। अरे बचाओ, चलो। अपन देही बचाओ। चलो, भाग चलो। बड़ा मजा। बहुत चालाक बनत रहे। लल्लन से चालाकी करे, हाँ? लल्लन से चालाकी। लो भैया। ए, सुनो। हैं? और कहूँ चलिहो कर्जवा मांगे? ए, भागो भैया, एक जगह बच गयो है, दोनों टोपी पहिन के हमें टोपी पहिना दिन। अब हम अपने बाप दादा से बताए जाब, कर्जा ना बाटे। पहिरे रहे। अरे बाप दादा से बताए जाब भैया, कौनो विषय बची लो, भागो हो।